हमार लकड़िया बिन लेता है तू? यार, ठंडी आई है, चला बिन लीन जा, एक दिन हमरे मोहरे तू तापे, एक दिन हम तोरे मोहरे तापब। ना, हम तोरे मोहरे ना तापब, चला। हम तोरे मोहरे ना तापब, जा। हमार लकड़िया काहे बिन लिया फिर? लकड़िया काहे ना बिन ली, हम कहते जब तापा ये दुनिया साथ नहीं। लकड़िया बिन लेती है। ए वाह, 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 लौंडवा हो, जौन मुहावरा खूब खात रहन। वाह, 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 देखा। तू कहत मुहावरा? हाँ, बहुत मुहावरा, कलेक्टर है पूरा, समझ ले। सही बताया? का गलत कहत है यार? हम तो नहीं सुने हैं। सुना दी, चला आवा, चला सुना दी। चल, चला देखी तो। चला। चला, अगर ना सुनाए पाए ना, तू तोरा बनाऊ तोरा फिर। लकड़िया छोड़ के रख ले जेबिया में, अगर सुना दें तो। चला देखी तू बहुत। का भैया मुहावरेबाज? मोहब्बतेबाज? मुहावरेबाज भैया, मुहावर कहा था भैया तू? ठेलेठिया निकाल लेता है, कनवा से बोलते हैं। ये हमको निकाले रहे। तब उन्हें सुनाता है। ते हरिया बोलता है ना, ये हरिया जी बोलत, ये कनवा सुनी थे, हरिया जी बोलत, ये कनवा सुनी थे। अच्छा। हाँ। लेकिन ये हमरे दोस्त आवा, उन्हें मिल लेता नहीं के। कहाँ से आया है? आवत वहाँ हमरे दोस्त हैं, तो इहें नो कतहूँ से इहें। लकड़ी बिने आई, पता है कि नहीं? तहार दोस्त लकड़ी बिने थे? नाही यार, ठंडी आई है, तो अम्मा कहीं जा बिन लावा, तो वे आवा बिने। ठंडी आई है? तोरे गाँव में प्रधान नहीं बटवाएन का? कहाँ मिलत रहन हो? अरे यार, वह मिडिल स्कूल वाला है। ठंडी आई है, ठंडी। कहाँ से आई है? ई? हाँ। बहुत दूर से आई है। अच्छा, दूर से आई है तो जम्मू कश्मीर से। हमरो घर भेज द्या फिर, हमारे घर में गरमत हवे। बतावे के न पड़े, वो खुदे चली है समय समय पे। क्वेश्चनो कइ ले तनिक इनसे। कौन याद है क्वेश्चन, कुछ? कौन क्वेश्चन करिए हो? अरे भाई, मुहावरेबाज है तू। वो तो होबे ही हम। हाँ, तो भाई मुहावरा पूछिए, तू उसी ने बताया हो क्या अर्थ? मुहावरा पूछे पर तो तुमको बतावे का है? तो पूछते नहीं यार। चला पूछा तई। हाँ, पूछा। अच्छा, ये बतावा। हाँ। सुख की जान, हाँ। दुख में डालना। शादी कइ लिया। शादी कइ ली हम? हाँ। हम शादी कइ ली। अबे दुख में हो गया। हम दुख में नहीं ना। हाँ। हम सुख में हैं। और पूछा। अच्छा, ये बतावा। हाँ। चार दिन की चांदनी, हाँ। और फिर अंधेरी रात। मेहरारू अपने मइके से फिर तोहरे घरे आई जाए। अक्ल बड़ी कि भैंस? भैंस। भाई? आ बैल मुझे मार। मेहरारू का झगड़ा का नेवता दिया। हैं? दीवार से सर फोड़ना। अपने मेहरारू कुछ ना समझना। हैं? तुम्हें तेमुआ बा यार। काहे जा रे, हम जा बात। तेमुआ। आज नहीं कौनी जगह बैठाए दे हैं। का? इतना मच्छर लागत है, तुमका यहाँ यही बैठी है। चल। हमर तो लागत है यार। चल यहाँ से भाग, हम यहाँ बताउबे नहीं करब, कुछ ना बताउब। यहाँ बैठा यार। हमरे जगह बैठा है तो नहीं बैठा रहे, अगर हम काटत रहन तो मच्छर, अगर हमरे यहाँ से काटे ना। ई जगह सही है। तोरा सही से कहिए नहीं। ना मच्छर काट ली। मच्छर नहीं कटहर काटिस तोरे, हमरो काटत रहन है। यहाँ हमरे काटिस तो बताई दे कहिए नहीं हम। और तो चलवा का इतना बड़ा लेके आवत है का करे फिर? पूछी? हाँ। आत्महत्या के लिए प्रेरित करना। शादी करे का राय दिया। तू तो अच्छी फंसाओ तू का। पूछा। अच्छा ही बतावा। हाँ। दुश्मनी निभाना का होए? दुश्मनी निभाना? हाँ। अपने दोस्त के शादी करवाए दिया। हैं? हाँ। खुद का स्वार्थ देखना। शादी ना करा। यार, हमेशा शादी बियाहे वाली बात करता है यार तू। पाप की सजा मिलना। पाप की सजा मिलना? हाँ। शादी होइ जाए। हैं? हाँ। यार, सुमित? हाँ भैया। यार, तनिक पूछा यार, तू यार हमरे बात के जवाब दे देता है यार ये। ते हर जगह ठुनकियावत रहत रे, दोस्त आई छोड़त ही। हम पूछी? मच्छर मारे है। मच्छर नहीं, मैं तुहूँ को मार देब आज हम। इनके होई गए। हम पूछी? पूछा। यार, हमको एक चीज आवत है। पूछा। लव मैरिज करना। लव मैरिज करना? हाँ। फंस गए। देखिए यार, ये सब अरे बतावा तई सुना, लड़ाई करे खातिर जोड़ीदार खुदे ढूंढा। यार, ये तो पूरा कंफ्यूज कर देता हमका। अब की बताया? अरे पूछबे। तुका पूछा तही, ये बतावा। हाँ। जिंदगी के मजे लेना। कुंवारा रहना। हैं? हम पूछियो? पूछ ले, पूछे, पूछे। हमार कुछ अलग स्टाइल रहत। ओखली में हाँ। सिर डालना। शादी के लिए राजी होइ जा। ये बतावा, खुद को लुटते हुए देखना। मेहरारू पर्स से पैसा निकाले। अब हम पूछत है, हमका बताओ, बताओ भैया। पूछा। पैरों तले जमीन खिसकना। हुआँ नहीं खिसके, खींच दे वहीं फिर काट के तो। पैरों तले जमीन खिसकना। तक गया का? मेहरारू सामने आई जाए। तोहरे? चाहे जेके आई जाए। गलती पर पछताना। फंसाए ही। फंसा, हाँ? फंसाए ही। फंसाए ही। शादी के फोटो देखा। हैं? तो कैसे पता है यार, ये का कंप्यूटर वम्प्यूटर दिमाग का, का है? पूछा तो ये हो, सुना। पूछा। सर उड़ाते ही ओले पड़ना। सर उड़ाते? अरे हमारा नहीं उड़ता है यार। हाँ। मुहावरा उड़ाता है। गलत पूछा था। तो? सर मुड़वाते हुए। अरे यार, बताओ। हाँ, अच्छा। सर मुड़वाते ही ओले पड़ना। बताओ अच्छा। परीक्षा फेल होइ जाए, वही तुरंते शादी होइ जाए। शादी के लिए हाँ कर देना। फंसाए हाँ यार, अब की तो। फंसाए ही। खुदे आत्महत्या करना। हमका बतावा अब। हाँ। केवल शादी के मुहावरा बताओ। शादी के मुहावरा? हाँ, अब इतने छोट अच्छा के पूछे ही, बताइए, देखिए फिर। बिना अपराध के सजा भोगा। अब की अगर बता लिहा, हाँ। तो जान जाब कि तू मुहावरेबाज है। मऊ जान जाब की। और अगर न बताए पाया ना, तो जान लेब कि तू ऐसे पूछा। चट्टू पट्टू है। पूछा। पूछी? हाँ। साली आधी घरवाली। साली आधी घरवाली? घरवाली। हाँ। बड़े सोच में खूब डूब जाए, आज पगला ही सोच ले, बताया, भियान बताए दे, चला। नहीं यार, आजे बताओ। नहीं, सोच ले खूब नीक के। सुना, ऊ स्कीम केवल दूल्हा के बताई जात है, लेकिन दी नहीं जात। हैं? हाँ। यार, सब पता है इनका, ये मुहावरेबाज हम कहत रहे। लेकिन यार, एक चीज के यार, हमें बहुत, ये यार, हमेशा वह शादी बियाहे वाली यार, ये बताए यहाँ यार, कौनो ठीक ठाक नहीं बताए पाए। यार, कहो तुम्हारे लीडी में आवाज आवत। कुछो नहीं आवत या एमा, आवाज आवाज का निकासा बतिया। भाई, तोड़ डारा बेका ज्यादा करबा, आवाज आवत, कहाँ आवत या? देखा, सुना, ले, लगाए ले, दुइनो कैम लगाए ले, सुना। दोनों में एक लगा ले, हाँ। कहाँ सुना है यार? और पूछी? नहीं, चले दिया यार अब। नहीं, रुका अबे, अबे पूछा अबे। अरे, भियान पूछ ले यार। पूछ ले, बता दे यार। यार, चले दिया यार। अच्छा, एक ठे पूछा, एक ठे पूछा। चला पूछी? हाँ। ये बतावा। हाँ। घर की मुर्गी दाल बराबर। घर की मुर्गी दाल बराबर? हाँ। एक भियान बताऊ बे। नहीं, आज बतावा। भियान बताऊ बे यार। नहीं। नहीं, भियान बताऊ। देखिया, फंसाए दे ना। फंसाए नहीं, कुछ नहीं ना, जब तक यार मुंह बंद कर दी सु। सुना। हाँ। मेहरारू घर में इज्जत न करना। अब भियान पूछा। बंद करिस मुंह फिर?